हेलो, का भइ? फोनवा काहे नहीं उठावत रहन? अब रात भर बतुआनन है तो सोई गए रहन, अखिया लाग गए रहन, नाई जान पाएन कब फोन आए रहा। हाँ, सुबेर होत नाई कि तुरंते फोन घुमाई दिया था। का भइ बोलो, मिले खाए? लेकिन कैसे? कैसे, कैसे कहत है? अब कॉलेज रोज आवत रहन तो वही बहाने मिल लेत रहन। आज अतवार हुए, अब बोलब कि कॉलेज जाब तो सबके शक नाई होई कि आज अतवार दिन इनके कौन कॉलेज बाटे? ज्यादा दादा ना बनाओ, बिहान सोमवार हुए, बिहान आई तब मिलेउ। आज मिले के बा, नहीं हमार तहार रिश्ता खत्म। कुछ ज्यादा ही नहीं बोलत हो का? हैं? कुछ नहीं जानते तू, हैं? मिले के बा तो मिले के बा। हाँ, हाँ। अरे बाबू, मिले के तो हमरो मन कराला रोज तुहें देखी, लेकिन का करी, कुल देखे के पड़त है ना। अम्मा भौजी हमार हरदम नजर गड़ाए रहती, महतरिया से ज्यादा हमार भौजइया नजर गड़ाए रहते, जानियो। चली देखी ननद रानी उठी कि ना उठी, उठी ना हुआ तो जगाए दी, अपन नहाए धोए ले, चाय पानी नाश्ता कइ ले, नाई खराई होइ जाई। देखो हम नाई आ सकतन आज। हाँ, का कहत हो? कसम बाटे तोहार, हमें आही के पड़ी। अब तू जिद ठान लिया थे तो का करी? आवे के तो पड़बे करी, अब कैसो ना कैसो। इतना रिरत बाटे तो आही के पड़ी ना। अच्छा ठीक बाटे, तो कहाँ आई, कहाँ मिले के बा? वहीं जहाँ हमेशा मिला जात है। ठीक है, ठीक है, तब घर में कुछ ना कुछ हम बहाना कइके आइत है। हो, हो, ठीक है। कैसे बतुआत बाटी बहिनी सुबेरे सुबेरे, हैं? कैसन के का कहत बाटी, हम नाई आ सकतन, मिले के बा कहाँ, मिले के बा का नाही। हमें तो कुछ दो चार दिन से डाउट बाटे, लेकिन कंफर्म नाई बा होत बाय। का करी हम? कुछ न कुछ ई ननद में हमरे खिचड़ी पाकत बाटे। हाँ, लेकिन उरद के पाकत बा कि तुअर के दाल के पाकत बा, इहे नाई मालूम पड़त बा हमें। लेकिन हम पता लगाई के रहब। का हो ननद रानी, कैसे बतुआती हो? अरे भौजी, उ हमार फ्रेंड रही, ओकर बुक कंप्लीट नाई बाटे, तो उहे कहत रही कि हमें लाई दे देती, तो हम कहन कि हम नाई आ सकतन। अच्छा, तोहार फ्रेंड रही तो काहे ना हड़बड़ान हो? इतना पसीना पसीना काहे छूटत बा तोहरे? इतना बढ़िया मौसम बा ठंडा के, तोहरे इतना पसीना? अरे भौजी, बहुत ज्यादा नहीं हुज्जत करत बाटियो, हैं? कह दिया ना हमार फ्रेंड रही तो कान कहाँ हम करी है, पसीना कहाँ हमरे हुआ ता बाटे? कुछ नहीं। अब चाय नाश्ता होइगा कि नहीं? होइगा बाटे चाय पानी नाश्ता ननद रानी, वह तो कहन कि चली महारानी जगाए दी, नाश्ता पानी कइ लिए, तो यहाँ पे कुछ अलग ही नजारा है। कुछ नहीं नजारा उजारा है, ज्यादा दिमाग ना लगाओ, अपने काम से काम रखा करा भौजी, समझियो? हमरे मैटर में बीच में पड़े के जरूरत नहीं बाटे तुहैं। कहि दिए ना अपने फ्रेंड से बतुआ थी तो मार के हुज्जत किहे बाटी। एक अपन काम करो, नाश्ता पानी लगाए के रखो, हम जाइथे नहाए, नहाए का एक बाद हमें चाही नाश्ता पानी। ननद रानी, सच्चाई तू बताओ चाहे ना बताओ, लेकिन तू बतुआत रही केहू और से, इतना तो हमें मालूम बाय। अब जब तो बूढ़ा से कहे जाई तो वो विश्वासे नहीं करती हमरे बाती के। ये कहली कि हमारी बिटियावा सही बा, तू ही गलती हो। अब का करी, हमरे कुछ समझी में नहीं आवत है। हमरे एक जने हईन, जिंदगिया भर बम्बईये दिल्लीये ढाए हईन, हमरे भरोसे छोड़ के गईन आपन बहिन, इनका बहिन अलगे दुनिया मुड़त बाटी। अब हम का करी? ई नाई होत है कि घरे दुआरे चली, हेर खोज के अपने बहिन के शादी बियाह कइ दी। इनके महतारी के तो सूझत नाई बाटे। अब लागत बा इन्हीं के लगे हमें फोन कइके सुझाव के पड़ी। अम्मा, हाँ बिटिया, का भय? अम्मा हो, हम कॉलेज जाइत है, आज हमारी एक्स्ट्रा क्लास बाटे, तो कुछ पैसा हुआ तो दे दियो। लेकिन बिटिया, आज तो अतवार हुआ हमरे जान, तो अतवार का कौन तहार कॉलेज खुला बाटे? ई अमल्ली इतना होशियार कब से होई गए, हैं? ई भौजैया का लागत बा, अम्मो का हवा लागत है। इहो सवाल का जवाब अब करत ही हमेशा। का बे बिटिया, बोलत नाई है कुछ? अरे अम्मा, हमहू जानी था आज अतवार हुए, लेकिन हमारे सबका परीक्षा आवत बा ना, तो हमन के सर कहिन कि जे जे जौने सब्जेक्ट में वीक बाटे, मतलब कमजोर बाटे, तो उ आई के पढ़ाई करे, ओकर एक्स्ट्रा क्लास बा। तो हम उहे जाई थे पढ़े, हमार जानत हूँ ना, हम इंग्लिश नाई आवत है पढ़े, तो उहे जाई थे हम पढ़े। अच्छा, अच्छा बिटिया, ठीक है, रुको, हम तुम्हें दी थे, 50 रुपया चाहिए ना? दई दे, जौन हुआ तौन, 100 रुपया देबू तबो चली। ले बिटिया, छुट्टा नाई बाटे, 200 का नोट है, जौन लागी तौन खर्चा कइ लिहू और ले आयु, हमें दई दिहू। ठीक है अम्मा, ला। ई कैसन पैसा के लेन देन हुआ तबा महतारी धिया में, ई बैग वैग कैसन टांगे ही आज, अत्तौरो दिना कहाँ जात ही है? आइ गए भौजैया, समना आइ गए। ये कुछ बोले से पहिले हम निकल लीत है। अरे हे बहिनी, आज अत्तवार हो, भुलाइ गए का? अरे हे मोटकी, हलवाई बिटिया, तुहे नाहीं मालूम बाटे, केहू कहूँ जात है तो पीछे से नाहीं टोके के चाही? सासू अम्मा, हमहू जानी थे पीछे से नाहीं टोके के चाही, लेकिन तोहार बिटिया कोनो झांसी का रानी नाहीं हुए जौन लड़ाई में जात बाटी उनका बलि चढ़ जाई। मोटकी रे, हमार बिटियावा तोर का बिगाड़े बाटी, हैं? जब भी बोले ले तब भी उल्टे बोले लेते, हैं? काहे तैसे उल्टा बोलत है? झांसी रानी नाहीं हुआ हमार बिटिया, लेकिन पढ़े तो गए बाटी, स्कूले कॉलेज गए बाटी, फालतू काम करे नाहीं गए बाटी, जौन तू ओका फालतू समझत हिउ। सासू अम्मा, काहे नाहीं समझत हिउ? हम तुहे दू चार दई बताए भएन कि तहरे बिटिया का लक्ष्य ना कुछ हमें अच्छा नाहीं लागत बाटे, उनका चाल स्वभाव कुछ बदला बदला लागत है, लेकिन विश्वास नाहीं करत हिउ। आज हम सुबहिये काजनी केसे बतुआत रही, सुनेन है कि आज हम नाहीं मिल सकते, आज कैसे मिली, हम नाहीं आ पाइब। ये कुल बतुआत रही, पूछेन तो कहती हमार फ्रेंड रही, लेकिन हमें पूरा पक्का मालूम बाटे कि उनका फ्रेंड नाहीं रही। अम्मा, हमार विश्वास कराओ। देखो बड़की दुलहिन, तुहे कुछ नाहीं बोलत है, तकरे मतलब ई नाहीं कि हमरे बिटिया के बदनाम करबू, समझियो? बिटिया हमार गए बाटी एक्स्ट्रा क्लास में, ओकर इंग्लिश में कमजोर बाटी तो ओकर सर बुलाए हैं पढ़ावे खातिर, बहुत से बच्चन के बुलाए हैं, तो उहो गए बाटी। फालतूगिरी नाहीं करत हमार बिटिया, फालतू नाहीं बाय, ई कुल दिमाग में ना लेके आओ, समझियो? ठीक है सासू अम्मा, अबहिन नाहीं विश्वास करत हूँ, लेकिन एक ना एक दिन तुहे जरूर सच्चाई सामने आई, तब तुहे पता चली कि हमार पतोहिया सही कहत रही। अबहिन नाहीं तू ध्यान दियत बाटू न अपने बिटिया के, ना दियो, बाद में तुहे मालूम पड़ी तब पछताए दिन नाहीं वराई। एक्स्ट्रा क्लास गई है तरवा के दिना, पढ़ावत बाटी और तू पढ़त बाटू। जा, जा, जा ते आपन काम कर, ज्यादा दिमाग ना लगा, जा। जैसे मोट के है, वैसे तार दिमाग मोट के बा घुटनवा में। उतने तो सोचबू, जा मोटका, जा तू आपन काम करा, हमरे बिटिया के पीछे ना पड़ा, जा। हम ही बैठी है, अभी नौकर नीक बेकार हम सोच लेब, जा तू। मोटका नहीं कहे, हाथ धोए पीछे पड़ी ही हमरे बिटिया का। चलो, गोबरो पाथी का होई गए, अब चली घरे, सासू अम्मा के दिए खाना पानी खाए पिए, ओकरे बाद माज धोए के चली, हम आराम करी थोड़ा। अरे सेनोरिटा, तू काहे यहीं उतरी गयू? अब यहाँ से इतनी दूर पैदल जाबू? चलो कुछ देर और तुम्हें छोड़ दिए। अरे बाप रे बाप, ई तो हमार नंदिया हुए, लेकिन ई कौन लड़का हुआ बाइकिया बैठा बाटा है? नहीं, नहीं, तू यहाँ से चला जाओ और हम अब यहाँ से अपने घरे चली जाब, नहीं केहू देख लिए ना तो नहीं ठीक है। तो फिर कब मिलबू? 2-3 दिन बाद मिलब। जाओ, जाओ जल्दी से अब घरे निकलो यहाँ से और हमहू चली। ठीक है, बाय। टाटा। ओ देखो, निकल गए। सोचन ला मोबाइलिया निकाल के फोटो वोटो घींच लियाई बूढ़ा के देखावे खाती, वो तो हमरे बाती विश्वास नहीं करती। तनी सबूत अबूत रहत तब विश्वास करती। बोलो निकल गए लड़कवा, अब का करी? चलिए अब हमहू घरे जल्दी से। इतना अच्छा मौका मिला रहा ई ननदिया के सच्चाई सामने लावे के बूढ़ा के आगे, लेकिन हम गंवाई दिहन। मोबाइलिया नहीं निकाल पाएन, जौलिक दिमागवा में आए तौलिक लड़कवा निकल गए। हाय रे बाप रे बाप, हमार शक सही रहा। अब बूढ़ा से कहब तो फिर हमरे ऊपर दाना पानी लेके चढ़ जइहें, विश्वास करबे नहीं करिहें। अब हम का करी, कैसे बताई, का करी, कुछ समझ में नहीं आवत बा। कहूँ हमरे ननदिया के साथे ऊंच नीच ना होई जाए, हमरे तो इहे डर लागत बाटे। फिर उनके हाथ पीला कैसे होई, कैसे उन्हें और लड़का मिली, कैसे उनके शादी बियाह होई। हाय रे बाप रे बाप, आजकल के जुग जमाना तो देखते हो कौन मेर का बाटे। हमार तो टेंशन के मारे जैसे लागत बा मुड़वा के हमरे नसिए फाटी जाई। देखे लालच लागत है, लेकिन हमरे पतोहिया के नाय सूझत है कि ला बनाए दी तूर के पकौड़ी उकौड़ी, बुढ़िया खियाए दी, नंदी नंदा एक ठो बाटी वका खियाए दी, ई कुल नाय सूझत है, खाली पंचायत करे आवत है हलवाई बिटिया का। अम्मा, का बा बिटिया? हे अम्मा हे, हम्मे ना हमरे सखी किहाँ जाए के बाटे, तो जाई अम्मा? कौन सखी बहिनी? केकरे किहाँ जाए के बाटे? और कहाँ? अरे अम्मा, ओकरे घरे नाई जाए के बा, तनी बजारे जाए के है। ओ सर सामान खरीदे के बा, ओकरे घर में बियाह पड़ा है, तो कहत रही सखी चल चल, तू तहार चॉइस बहुत बढ़िया बा, तहार पसंद, तहा चल के हमार कुल खरीदवाई दियो, त अम्मा रे चली जाई। अरे बिटिया, तू ही जाबू तब ओकर सर सामान खरीदाई, केहू दूसरे के लिए आई लिए। ये देखो कोहड़ा के फूल तूरत रहन, सोचन कि चली बनवाई तब खावा जाई चाय पकौड़ी, अब तू वहाँ चली जाती हो। आई तब खाई लेब ना अम्मा, आई तब खाई लेब, तो टेंशन ना ले। हमहू का तनी पैसा दे दे 2000 रुपया, कुछ हमें भी अच्छा लागी ड्रेस व्रेस तो हमहू ले आए। जाए दे ना अम्मा, हे अम्मा, जाए दे ना, जाए दे ना, तो रिसियाए जाए, फिर हमरो शादी बियाह होई तो उ आई नहीं। ठीक है, ठीक है, चल, चली जा, लेकिन बहिनी हो, टाइम से जात बाटू, टाइम से चली आयु, दियर ना लगायु, नाहीं तहार भौजी के जनबे करत हू, कितनी हुज्जत करत ही, ओकरे सवाल का हम जवाब नाहीं दे पाइबे का जान लिहू। का कहत है, सुनत हियू? हाँ, हाँ, अम्मा, हम टाइम से चली आइब, संझा नाहीं करबे, 2-1 घंटा लागी बस। ठीक है, चलो तब घरा आई था, तब पैसा दी था, चलो, चलो घरा आई था हम। ठीक है अम्मा। चलो महतारी हुए तो ऐसे हुए, जानो उल्लू बनाओ और बन जाए। सखी से नाई, हम अपने सखा से मिले जाई था, सखा से। हाँ, आज हमरे मन के बर्थडे हुआ तो 2000 रुपया लइ जाई था, पार्टी सार्टी करब और एक एक हजार का गिफ्ट दइ दिया बन्हाई। ए अम्मा, जल्दी आ, नहीं हमें लेट होइ जाई। हाँ, हाँ, बिटिया, आई गन। फुलो नाई तूरे दिहिस, आई गए पट्टा से का जनी कहाँ से। अच्छा, अब जाओ, गाड़ी उतनी दूर खड़ा कइ के पैदल हमें लाइन यहाँ पे छोड़े। जाओ, नहीं तो जनते हो नहीं, गाँव गढ़ी हमार हुए, केउ देख लियो जाए, हमरे घरे फूक दी ना तो आग बर जाई। का करी, तुहे तो छोड़े का मने नाई कहा था, यह जियरा कहा था कि तोहरे लगे ही रही, यही नाते गाड़ी इतना दूर छोड़ के तुहे यहाँ तक आए ना छोड़े, तनी और टाइम बीत जाई तोहरे साथे। अच्छा, एक बात बताओ, ऐसे तू हमें प्यार हमेशा करबो, हैं? जैसे अबहिन करत हो, कहूँ हमें धोखा वोखा तो नहीं देबो ना? बताओ, टाइम पास तो नहीं करत हो हमरे साथे? कैसन पागल वाली बात करत बाटियो? ई हम टाइम पास करत हई? हम फालतू नजर आई था का तुहैं? नहीं, नहीं, आजकल ऐसे हुआ था ना, टाइम पास बहुत सब करत है, तो कहूँ तुहू तो ऐसे तो नहीं हमरे साथे करत है? हमसे शादी करबो ना? हाँ, हाँ, तू हमरे ऊपर भरोसा नहीं बाटे, जरूर हम शादी करबे। चली हरियरा ले आही, अब बाल वाल का फिर रख दिया एका गइया चलावे खातिर। कहा थई जाओ, नहीं तो केउ आइ जाई तो नहीं ठीक है, जाओ हमहू जाई घरे, नहीं तो अब अम्मा कही काहे इतना देर होई गए। बिटियो कब के गए ही, का करी, आई फुसलावे लागत ही तो मनो नहीं कह पाई था कि ना जाओ, अबहिन तक आई नहीं, अब भौजाई ओकर पूछे लागी तो हम काव कहब। अपने अपने मन के होई गए बाटे सब है, का करबे करी हम। अरे, ई तो गुठली हुआ है, ई कौने लड़का से कोना में खड़ी होई के बतुआत बाटी, हाँ? ई कौन लड़का हुआ है? ठीक है, तो अब हम चली था, हाँ? तो फिर कब मिलबू? मिलबू बिहान कि नहीं? मिलब, बिहान मिलब। बिहान तो कॉलेज अइबे करब ना, तो मिला जाई। अरे बाप, अरे बाप, हमरा तो विश्वास नहीं हुआ तो बाटे, ई बिटिया टिटिया हमार ऐसन कुल काम करी। बताओ, एकरे मतलब हमार पतोहिया सही कहत रही। ऐसा लागत बा कि वे धरतिया फाटी, अब हम उहिन समाई जाबे। अरे मोर माई, इतना विश्वास करत रहन एकरे ऊपर, इतना भरोसा करत रहन, हमार विश्वास और भरोसा तोड़ दिहिस, तोड़ दिहिस ई हमार बिटिया। आओ, आओ माई, आओ तू घरे आओ, तब हम तुम्हें बतावत हई। पतुआ हमार कहते रहि गए, लेकिन हम ओका गरियायन, ओका बोलन डांटन, ओकरे बाती का विश्वास नाई किहन। विश्वास किए होतन तो आज ई दिन हमें नाई देखे का पड़त। देखो, देखो कैसन मिलत और मिलाप करत बाटिन। गाँव गढ़ी में और केउ नाई देखे होई, नहीं के पूछिया हमार कटाई देत बाय। ठीक है, जाओ तू, आ हमहू चली थे, ठीक, बाय, टाटा। Bye bye. आओ, आओ माई, त तुहे ही मुंगरा से खून का बतावत हई। गैरू सहेली के कपड़ा लत्ता खरीदवावे, शॉपिंग करावे कि आपन गैरू शॉपिंग करावे, हैं? आओ त बताई था तुहे हम। अम्मा, अम्मा हम आई गेन। आओ, आओ महारानी, आओ तहर आरती उतारी, आओ। अरे मोरे मैया, ई अम्मा गुस्से में इतना लाल टमाटर काहे भय बाटी? और कैसन डंडा उंडा लेके खड़ी बताता? भौजी कोनो गलती कइ दिही का? अब अम्मा, भौजी कुछ बोली से का तो का? हैं? कुछ बोली है तो बोल, बोल हमके जाई झोंटवा उखाड़ उखाड़ हम मारी, कुछ हमरे खिलाफ भड़कावत रही का अम्मा? अरे अम्मा, अरे अम्मा, काहे मारत है अम्मा? अम्मा, काहे मारत है अम्मा? अरे मोरे माई बचाओ, या भौजी बचाओ, हमें अम्मा मार डारी अब्बा। कौन कौन भूतवा सवार होई गे, बहुत मारत बाय। अरे, अरे अम्मा, ई का करत बाटू? ई कैसन बहिनी मारत हियो? मारी ना ने भतार काटा के तकान के आरती उतारी, हैं? अरे दादा रे, अरे मोरे माई, हमार मुड़वा उड़वा नाचे लाग। का भाई अम्मा, काहे मारत बाटिउ, हैं? छोड़ा, छोड़ा डंडा, छोड़ा, सज्ञान बिटिया के ऊपर हाथ उठावत हिउ। हटाओ, हटाओ डंडा। अरे मैया, अरे ननद रानी, ए ननद रानी, का होई गा तुहैं? ई कैसन बेहोश होई गई दादा? अरे बाप रे, कुछ ज्यादा ही मार दिहन का? ई तो बेहोश होई गई दुल्हनिया। हाँ अम्मा, बेहोश होई गई बहिनी, अब तो डॉक्टर बुलावे के पड़ी। हाय रे बाप रे बाप, इतना नाई मारे के चाहिए अम्मा, गुस्सा तनी कंट्रोल रखो। का करी दुल्हन, तोरे बतिया के हम विश्वास नाई किहन, अपने आँखी देखेन त हमार गुस्सा से सातवें आसमान पे होई गए। ई नाते मुंगरे मुंगरे उन्हें खून दिहन। अच्छा अम्मा रुका, हम डॉक्टर का बुलाए के लेके आवत हई, देखी काहे इतना बेहोश होई गई दादा। का बे डॉक्टर साहब, काहे हमार बिटिया बेहोश होई गए? ऐसे दो तीन थपड़ा मार दिहन, उतने में बेहोश होई गए। का होई गए अचानक क्या का? आप इनकी माता जी हैं क्या? हाँ, हाँ डॉक्टर साहब, बताओ ना का बा हमरे बिटिया का? ज्यादा सीरियस सीरियस तो नहीं बाटी, हैं? हमरे गलती की वजह से हमार बिटिया सीरियस होई गए। अरे, अरे माता जी, आप ऐसा क्यों बोल रही हैं? आपके गलती की वजह से आपकी बेटी को कुछ नहीं हुआ है, बल्कि खुशखबरी है, खुशखबरी। खुशखबरी? हाँ माता जी, आपकी बेटी माँ बनने वाली है और आप नानी। हैं? माँ बनने वाली है? हाँ, आपके घर में नन्ना मुन्ना मेहमान आने वाला है। अरे मोरे मैया, मोरे दादा, अब नाई, अब नकिया कटा। मुँह पे हमरे करिखा पोत दीस, बिन ब्याही माँ बनी गए। अब हम कहूँ मुँह देखावे लायक नाई रह गए रे ददई। अरे मोरे मैया हो, भगवान हमें उठा लियाओ। अच्छा तो मैं चलता हूँ, मुझे और कहीं जाना है पेशेंट देखने, ठीक है? ठीक, ठीक, ठीक है डॉक्टर साहब। अरे दादा रे दादा, कहूँ मुँह देखावे लायक नाई रह गयन। हम अब सच्चाई पे गोबर ना लीप, तहार सच्चाई ना सामने आइ गा बाटे, सामने। बेहोश होइ गई रहू, डॉक्टर साहब आए रहिन, चेकअप कइके गइन है, माई बने वाली हू, माई। हैं? ई का कहत हू भौजी? जौन सुनत हू माई, उहे, जौन करमवा किहे बाटियो। का जानी कहाँ गए रहू, मुँह काला कइके आई हू, हमरे सबके कहूँ मुँह देखावे लायक नाहीं छोड़ी हू। अच्छा अम्मा हटो, हटो, शांत हो, हम पूछी किए हुआ का हुआ, हम बात करी था ना, हटो। जब कहत रहेन अम्मा तुसे कि तहार बिटिया ऐसे ऐसे करत बा, ध्यान दियो, ध्यान दियो, तो हमरे ही दाना पानी लेके चढ़ जात रहू। दुल्हनिया तब बतिया मान लिहे होतन, त आज दिना ना देखतन दादा रे दादा, कहूँ मुँह देखावे लायक हमारी बिटिया टिटिया हमें नाई छोड़िस। अब बताओ कौन लड़का हुआ है, कहाँ रहत है और कब से ई कुल तहार चलत बाटे, बोलो। अरे भौजी, उ हमरे ही कॉलेज में पढ़त है। पुरुब टोलवा क ओरियन, उही ओरियन रहत है। बहुत प्यार करत है हमसे, शादी भी करी, शादी करे के लिए हमसे तैयार है। भौजी, हमसे शादी कइ ली, टेंशन ना लियो तोरे लोग। लगाओ फोन, फोन लगाओ, पूछो तुसे शादी करी कि नाहीं। तू ना जौन अपने मन के मनुआ बनी है ना तू, बहुत ज्यादा तहार माई तुम्हें छूट दे दी, ई नाते तू उतना बड़ा कदम उठाए लिहे बाटू। हमरे ओथुम रहतिउ ना तो आज दिन देखे के नाहीं पड़त हमरे सबका है। फोन लगाओ, लगाओ लड़को के लगे, बताओ ऐसे ऐसे बात बाटे, देखो तुसे शादी करी कि नाहीं करी, लगाओ। हाँ, हाँ भौजी, शादी करिहैं, हमसे कहत रहिन कि हम शादी करबै, रुको हम फोन लगाइत है। हैंड फ्री करो, हैंड फ्री, गुटुर गुटुर नाहीं बतुआए के बा, हैंड फ्री करो। हाँ, हाँ भौजी करीत है। हेलो। हाँ। हम गुठला बोलीत है, बहुत गड़बड़ होइ गए। हमार अम्मा देख लिहिस हमरे लोग के मिलत, हम घरे आएन तो हमें बहुत मारिस, हम बेहोश होइ गए रहन। डॉक्टर साहब आए रहिन, चेकअप कीन, कहतिन हम प्रेग्नेंट हई। हेलो, हेलो, के है? हेलो, आवाज नाहीं आवत है, के बोलत है? हेलो, तोहर आवाजिया आवत बा। हेलो, हम गुठला बोली था, सुनत है ना? कौन गुठला? हम कौनो गुठला उठला नाहीं जनतन। ऐसे काहे बोलत है हो? अरे हम जेका बहुत प्यार करत हो, कहत रहे हो ना हमसे शादी करे के, तब हमसे तुसे शादी करे के पड़ी, काहे कि हमरे जिंदगी के सवाल है और हमरे घर के इज्जत के सवाल है। ऐसे तू नहीं कह सकते हो। हेलो। तुहे नाहीं जानित है, आइंदा हमरे मोबाइल पे फोन करे के कोशिश ना किहू, रॉन्ग नंबर। अरे मोरे मैया, अरे भौजी, ई का होत बा हमरे संगरिया? जौन रचे है, आजकल के दुनियादारी तुहे नाहीं मालूम है, हैं? तुहे नाहीं मालूम बाटे, इतना बड़ा कदम उठाए लिहू, एक बार भी तू अपने घर परिवार के बारे में नाहीं सोचिउ है कि मालूम पड़ी तो का होई? पाई गयू प्यार करे के नतीजा, ऐसे, ऐसे लवंडे टाइम पास करत हिन। आ तू ना, तुहे हम का बताई, अब हम तोरे पीछे जब पड़ी रहन ना, तो तू का कहे रहिउ, हमरे बीच में ना पड़ा, हमरे मैटर में ना पड़ा। भौजी, हमें माफ कर दो, हमसे गलती होइ गई। भौजी, हमें बचाई लियो। हमें धोखा दे दीन। कहत रहिन, चाहे जब करब, तोसे बियाह करबे। और देखो, आज कैसन मुंह फेर लेन, भौजी। इहे तो मना कहत बा ना, झोंटवा तहार उखाड़ उखाड़ के मारी और खन के ही गाड़ दी गाड़। चुप रहती सासू अम्मा, अब का खन के गाड़ देबू? जब ध्यान दिया के रहा तो देबे नहीं किहू, अब आए बाटी रौब देखावे। हे बहिनी, तुम्हें मालूम बा ना का घरा, तो हमें लेके चलो, हम बात करी थे। ऐसे कैसे वो नकार दिहे, पहचाने से इनकार कर दिहे? उन्हें ना उपुच उपुच के मारब। हाँ, हाँ भौजी, हमें मालूम बाटे, चलो हम लेके चली थे। चला। रुक जा पतोहिया, हमहू आई थे। हे ननद रानी, ये हुआ लवंडवा? हाँ, हाँ भौजी, ये नहीं हुआ है। हाँ तो नदी गाड़ू, का कहत रहे कि हमरे नंदिया तू नहीं पहचानते हो? इस डंडा से मार के याद दिलाई का? अरे मोटा बहिन जी, आखिर बात का बाटे? हमरे देवर बबुआ पे इतना गुस्सा काहे है, हैं? अपने देवर बबुआ से पूछ लिया, काहे हमरे सब गुस्सा है, कौन कांड किए हैं वे? का बे देवर बबुआ, बोला का भई, के हुआ, कैसन किया है बाटे, इतना बोलत है तू, हैं? अरे भाभी, हमें मालूमे नाहीं बाटे, ई पता नहीं के हुआ सब है। अच्छा, चीन्हत नाहीं बाटे हो, याद दिलाई का? अब्बा ही डंडवा से एक्के सोटा मारब, अब्बा कुल याददाश्त हराए जाई अब्बा। दूसरे के बहिन बिटिया के साथे खिलवाड़ कइके ओकरे बाद कहत बाटे हम चिन्हबे नाहीं करी थे। का कहा जात बा बहिन जी? दूसरे के बहिन बिटिया के साथे का किहिस हमार भैवा? अरे भाई साहब, तहार ई भैवा जौन बाटे ना, हमरे ननद के साथे खिलवाड़ किहिस है, ओकर जिंदगी बर्बाद कर दी, जिंदगी। बताओ, बिन ब्याही माँ बनाई दीस, अब पहचाने से इनकार करत है। हाँ? हे माँ, माता जी। पढ़ावत लिखावत रहे, ये कुल करे खातिर, हैं? हम पढ़न लिखन नाई, एक एक पैसा जोड़ जोड़ के मर मजूरी कइके तुहें पढ़ावत हई, त तू ई कुल करत बाट्यो। अब किहो त किहो, त तू अब कहत बाट्यो कि हम चिन्हते नाई हई, ई कुल कहाँ से तू सीख लिहो? नाई, अगर अबहिन ना याद हुए हमार ननद रानियन है, त हम याद दिलाए जाई। हाँ, जतनी हम देखे में सीधी हई ना, उतने खुर्रा भी हई। हाँ, याद दिलाए दे मन कर नानी। बहिन जी, हाथ जोड़ के हम माफी मांगी थे अपने देवर बबुआ के तरफ से। जौन भी हमारे देवर बबुआ किहिन, ओकरे लिए हम हाथ जोड़ के माफी मांगी थे। आप बिल्कुल टेंशन ना लियो, आपके ननद रानी के ना हम देवरान बनाइब आपन, और जल्दी से ही जल्दी बनाइब। हाँ, अगर नाई बनैबू ना, तो हमें बनावे भी आवत है। अपने देवर बबुआ के समझाई लियो। आई किहिन त काहे ऐसे इनकार करत बाटिन? ऐसे प्यार कई जात है? खिलवाड़ करत बाटिन का? टाइम पास बा का हमार नंदिया? टाइम पास करत रहिन, पहचाने से इनकार करत हिन। मार मार के ही डंडवा से नानी नाना कुल याद दियाराई देब, खानदानवा पूरा याद आई जाई। गुठला, हमें माफ कई दिया, हम डराई गए रहन जब तू फोनवा कई कैसे कुल बतायु है। हम सोचन कि हम अपने भैया भौजी से कौन मुंह लगाई के बोलब, इही नाते हम तुम्हें पहचाने से इनकार कई दिए रहन, लेकिन तुम्हें हम सच्चा प्यार करी थे। भाभी, हमें माफ कई दियो, हमसे बहुत बड़ा गलती होई गए। सही कहत बाटियो, ऐसे नाई करे के रहा हमें। माता जी, भाभी, आप लोग टेंशन ना लियो, आपका लड़की स्वीकार करी थे हमरे सब है। भले हम अबहिने सिनुरदान कई के अपन बहिन बिटिया पतोह बनाई के अपन रखी थे, आप लोग टेंशन ना लियो बिल्कुल भी। चलो, आप लोग का सोच बहुत अच्छा बाटे, नहीं तो दूसरे घर के होतिन ना, तो हमरे सब मार मार के उनके पिछवाड़ा लाल कर दिए होतन। लेकिन आप लोग का सोच अच्छा बाटे, परिवार अच्छा हो, एकरे लिए हमरे सब माफ कर दी थे। हाँ, आप लोग बहुत अच्छा हो, जौन अपने देवर बबुआ का गलती मान्यो, नहीं तो दूसर के होत ना, तो मानत नहीं। लेकिन लड़की लड़का के आजकल के ना ऐसे कुल नाई करे के चाही। महतारी बाप इतना भरोसा कई के अपन लड़की लड़का पढ़े के लिए भेजथिन, और ई कुल कई के ना एकदम से दिल तोड़ देथिन, तो नाई रखे के चाही अपने महतारी बाप के धोखे में। अम्मा, भौजी, हमें भी माफ कई दियो, तोहरे लोग का हम भरोसा तोड़ दिहन, हमें ऐसे नाई करे के रहा। सही कहती भौजी, इतना भरोसे के साथ अम्मा हमें भेजत रही पढ़े लिखे खातिर, जहाँ कहत रहन वहाँ भेज देत रही, आखिर भरोसे में तो, लेकिन हम तोहरे लोग के धोखे में रखेन, हमें माफ कई दियो। ठीक है ननद रानी, तहार आखिरी और पहला गलती समझ के हमरे सब माफ कई दीत है। आइंदा ऐसन कोनो गलती ना किहू, अच्छे से अपने घरे दुआरे रहो, शादी ब्याह तहार अच्छे से धूमधाम से कई देबी घर में। करबो ना भैया कि याद दिलाई तहार नानी डंडवा से मार के? नहीं, नहीं भौजाई, हम करबे। चलो तब ठीक बाटे, पंडित जी से पतरा उतरा निकरवाई लेबे और दिन तारीख बताई देब, वही फला तारीख के आई के बैंड बाजा बारात के साथे में ननद रानी के लेके जाओ। ऐसे सिनुरदान हम नहीं करब, हमरो सबके तो इज्जत बाटे। मने गाँव गड़ी में ऐसे भेज दिए तो का कही, बाइन बिटिया भाग गए का? द्वार पे बारात लेके आओ, इज्जत आबरू से हमरे बिटिया के, हमरे ननद रानी के लेके जाओ। हाँ बहिन जी, अच्छे से धूमधाम से बियाह हुई, अब टेंशन ना लियो आप लोग। तो भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, वीडियो कैसन लाग? अच्छा लाग होई तो जरूर कमेंट कइके बतायो। और जौन हमार ननद रानी गलती की, आप लोग ना किहो। अगर पढ़ा लिखा लड़की लड़का होबो तो अपने महतारी बाप के ना दिल ना तोड़े, उन्हें सबके धोखा ना दिहो। अच्छे से मन लगाए के पढ़ो, पढ़ाई में ही सब कुछ है। हाँ, खूब पढ़ लिख के अपने महतारी बाप के नाम रोशन करो, अपने गाँव गढ़ी के नाम रोशन करो। ऐसन कुछ करो कि गाँव गढ़ी में तोहरे सबके नाम हुए, तोहरे नाम से तोहरे महतारी बाप जाना जाए। ऐसन कुछ करो, ऐसन कुल काम ना करो कि महतारी बाप का सिर झुक जाए। तो मिली थे दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और देखत रहो बार बार लगातार काव्या कार्टून कॉमेडी चैनल।